जाई देखी ललका दखिनहा का करत बाटे। कदी दो तीन दिन होली है, चला गोझा ओझा बना ली जाए। ई तो बड़की जिज्जी है, बड़की जिज्जी कहाँ जात बाटे? पूछी तो कहाँ जात बाटे? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ जात यहाँ? अरे दखिनहा, घासी के गए रही हूँ, हम तुहिन तो बोलावे जात रहे हैं। हम कहे का कथिन, तीन दिन होली है, चला सब तो मिल के गोझा ओझा बना ली जाए दो तीन दिन पहले। नहीं देखी, देखा देखा दिया तो ठिलिया हर बनावे लागत है। सोचे तनी उनसे पहले अपना सब बना ले। ई ना कह पावे कि हम सब गोझा बना ली तो ये सब बनावत बाटे। ई खातिर हम सोचत बाटे, चला सासू अम्मा से पैसा मांग के और भेज दे इनको पापा का, जाए ले आवे गोझा के सामान वामान। हाँ बड़की जिज्जी सही कहत बाटू। देखी देखा अपना सबका बना लिए थी सब जनी, जान पाई जात थी इनके ई चीज बनत बाटे तो। चला सही कहत बाटू, चला बना ली जाए गोझा, दो तीन दिन होली बाटे। भाई चटकीलिया घरे पहले बना ली है, तो अपना सबको देख के करी है कि ये सब तो बाद में बनवत बाटे। ए देरान जेठान, हियाँ खड़ी होके का बतलात बाटे? तनी क्यों ना आई तो? अरे दखिनहा, यही खातिर तो कहत ही कि चला का कथिन दो तीन दिन होली है, बनाए के गोझा ओझा रख दीन जाए। अच्छा, एकही मतलब ये देरान जेठान जात यहाँ गोझा बनवाए। तबे तो का कथिन चोराए के बतलाती न बाटी, इसना केहू होए सुन ले। लेकिन हम तो सुन लीन, इनसे पहले हम गोझा बनाए गए भाई। ये सोचत रहे कि हम जानी न पाउबे। हे बड़की जिज्जी, बूढ़ा कहाँ बाटिन? पैसा देइहैं गोझवा के सामान मंगावे बारे कि न देइहैं? हे दखिनही, कहाँ रही है बूढ़ा? उन्हें बूढ़ा तो चपकी बाटी हुई घर में फोन बतलात बाटी। मैं यहाँ 16 साल का लवंडी, हम से ज्यादा उठा बाटी, हमेशा बतलाती रहती बूढ़ा से दिन रात। न जानी का बतलाती रहा थी। सही कहती है बड़की जिज्जी, बूढ़ा न जानी का बतलात रहती बूढ़ा से कि 24 घंटा फोन चलता रहत है, जहाँ देखा तहाँ फोन इनके चलत रहत है। हे बड़की जिज्जी, पता नहीं बूढ़ा पैसा दे कि न दे गोझवा बनवाए खातिर मांगा जाए तो। हे दखिनही, कैसे न देइहैं बूढ़ा गोझा बनवाए टाइम पैसा? अगर न देइहैं तो अपन बनइहैं, फिर बाद में हमसे बनउबो न करबे। होली के दिन होली खेलब कि गोझा बनाउब हम सबे? सही कहती है बड़की जिज्जी। चला अच्छा देखा कहाँ बाटिन बूढ़ा, मांग के दे दिया जाए, बड़का लाई आवे गोझा सामान वामान, चला बनाई ली जाए तीनों जने मिल के। हाँ ठीक है दखिनहा, चला देखी तोरे बड़का कहाँ बाटिन, दे दी पैसा बूढ़ा से मांग के, जा ले आवा गोझा सामान वामान। मोटकऊ, जा तई हम तोसे पहले सामान ला लिए गोझा ओझा के। ए ललका, ए दखिनहा के लिया ला, ये घास काटे गया ही, और तुहू काम वाम कर लिया जौन है, और सासू अम्मा से पैसा मांग के दे दी, जा झिनकू पापा गोझा सामान वामान ले आवे, और चला तीनों जनी मिल के बना ली जाए। जानती है ललका, काहे बारे कहा दे चला बना ली जाए, नहीं चटकीलिया है, अपने सबको देखी देखा, उन्होंने बनावे लागत ही। अगर पहले बना ली है तो कहिहैं देखा हम तोसे पहले बना लिए। एक हम कहा दे चला अपने सबको पहले बना ली जाए। सही कहती है बड़की जिज्जी, चला बना ली जाए चटकीलिया से पहले अपना सबके हो। लेकिन बड़की जिज्जी, सासू अम्मा पैसा देइहैं? हे ललका, काहे ना देइहैं सासू अम्मा पैसा? का सब गोझवा बनाए हुए, तो हम तुहे सबके खाए हुए का? का ना खाइए? सही कहत बाटे दखिनही, का इतना गोझा बने, तो हम तुहे सबके खा लिए भाई, बूढ़ा ना खाइए। खाबो करिए, बाद में कहिए लावा हमरे बिटियन को दे दिया। ठीक है बड़की जिज्जी, फिर मांगा बूढ़ा से पैसा देखा दिया थी। सासू अम्मा, ए सासू अम्मा। हे ललकी, पता नहीं कितना बूढ़ा चपकी रहती हमेशा वही फोनवा में बूढ़ा से। का जानी का बतलाती रहती। 16 साल का लवंडी भई रहती हमेशा। इतना तो हम सब अपने मन से भी नहीं बतलाता रहे, जितना ये बुढ़ाई ना बतलाए बैठी यहाँ। सही कहती है बड़की जिज्जी, 24 घंटा बूढ़ा फोनवा ले वही घर में घुसुरी रहती। का जानी का बतलात रहती, बच्चे को भाई नहीं करते। का बा मोटका दुलहिन, काहे बोलावत या तीनों जनी? हे सासू अम्मा, कहा तही 1000 रुपया दे दिया, दे झिनकू पापा कह दी कि गोझा ओझा के सामान ले आए दे, और गोझा ओझा बना ले हम सब केहू, अब दो तीन दिन होली रह गए बाटे। ए मोटका दुलहिन, हमारे लगे पैसा वैसा नहीं बाटे, हम पैसा वैसा ना देबै। अब भाई पैसा दे दिए भाई, तो जइहैं रास्ता में दारू वारू पी के चला आई हैं, गोझिया ओझिया का सामान कुछ न लेके आई हैं। यही तरह गुड़िया परी रही दी रहे हैं, गए दारू पे है, सबको पियाए हैं, गोझा के सामान कौनो चीज लेके आए नहीं। और ऐसे अब की होली का करी है, तो हमारे लगे पैसा वैसा नहीं बाटे। हे सासू अम्मा, दारू वारू छोड़ दे बाटन, दारू वारू ना पी है। दे दिया 1000 रुपया मंगा ले, का कहथिन गोझा के सामान, और देखत ये चटकीलिया अरे पहले बना लेती तो हमका सबका दिखावा थी, जानबूझ के जरवा थी। यही खातिर कहते सासू अम्मा, दे दिया हम सब अब की पहले बना ले, जाने चटकीलिया अरे जान ना पावे हमसे बना ली नहीं। अच्छा ठीक है, का का मंगाबू गोझा का सामान? हे सासू अम्मा, 1 किलो सूजी होई गई, 1 किलो चीनी होई गई, 1 किलो मैदा होई गवा, आधा किलो खोवा होई गए, और ओही में एक आधा पौवा काजू बादाम होई गए। अच्छा ठीक है, ये रुका लेके आवत ही। चला बड़की जिज्जी, बूढ़ा हम आए तो गई दे बारे पैसा, हम तो सोचे देवे ना करी हैं। ले मोटका दुलहिन, जा मंगा लिया गोझा का सामान वामान। ठीक है सासू अम्मा, ले आवा। हे ललका दखिनहा, जौन घर में काम हो, दुनो जनी कई लिया, आ हम जाई देखी तोरे बड़कऊ कहाँ बाटेन, दे दी पैसा, जा ले आवा। गोझक सामान हमार। ठीक है बड़की जिज्जी, जाई देखी कहाँ बाटेन। ए ललका, बड़की जिज्जी गई बड़कऊ के देखे, चला हम तो दुनो जनी घर के काम कर रही जौन होए। हाँ दखिनहा चला। माई भरे जौन बाटिन, खड़िन घसिया एहमा डाइ देती छिनारी कहीं, इहमा सरगल के गंधात बा। ए, सुनत हा? कहत हई, ले, सासू अम्मा से पैसा मांग के लाए बाटे, जा गोझक सामान वामान ले आवा। हे मालकिन, ई एतने पैसा में का का आए? ओ छिन्नी गाड़ू भाई के, 1000 रुपया बाटे, एमा कुछ होबे ना करे। 1 किलो सूजी, मैदा 1 किलो, 1 किलो चीनी, आधा किलो खोवा, एक पौवा काजू बादाम सब आ जाए, और पैसा बचबो करे। जौन पैसा बचे सासू अम्मा कहीं लगा के दे दिहा। का कहू मालकिन, 1 किलो सूजी, 1 किलो चीनी और 1 किलो मैदा, आधा किलो खोवा और ये काजू बादाम एक पौवा, इतना पैसा में आ जाए? हमका तो नहीं लागत बा इतने पैसा में आ जाए। पैसा का कम पड़े, बचे उचे ना पैसा वैसा। कुछ ना कम पड़े, बल्कि 1000 रुपया में और पैसा बचबो करे। अनल ले पकड़े, आ जा लेके आवा जल्दी से। अच्छा ठीक है मालकिन, ले आओ पैसवा झोरवा जाई फिर ले आई। हाँ ले, जल्दी लेके आया, ई नहीं कि का कथिन केहू मिल जाती अक्कर तो एक साथे बैठ के पिए हुए लागा। अरे नाही मालकिन, हम केहू लगे ना बैठ भाई, हम गए तुरंत लौट के आवत बाटे। ए बड़की जिज्जी, इतनी देर होई गई, बड़कऊ कहाँ बाटे, अबे लेके ना आए सामान वामान। हाँ बड़की जिज्जी, इतनी देर होई गई, और सब कामो हम सब कैली, कब से बैठ के लखा जाता कि बड़कऊ अब लेके सामान आवत बने गोझा, और उनका पता ही नहीं बाटे कहाँ बाटे ने अबे। हाँ ललकी दखिनाही, कहत तो सही बाटे, उनका तो हम कब भाई झोरा पैसा लेके भेजिन कि जा जल्दी लेके आवा, पता नहीं कहाँ रह गए, अबे उबे नहीं भैन। हे बड़की दीदी, कतौ बड़कऊ दारू वारू पी के पड़ता नाई बाटे, जोन इतना देर होई गए अबे लौटन ना। हाँ बड़की दीदी, दखिनाही सही कहती बाटे, का पता बड़कऊ कतौ दारू वारू पी के पड़ा होए। सही कहती है ललकी दखिनाही, चल देखी तो कहाँ बाटे। पीला पीले हमर रानी, पीला पीला हमर राजा। अरे माई रे माई, बापा रे बापा, ई इनका छिन्नी गाड़ू का देखा, इनका सामान मंगाए रहे 1000 रुपया देके, कि जा सूजी मैदा चीनी उनी ले आवा, ते दारू पी के आई बाटे ना। हे, छिन्नी गाड़ू, तो का मंगाए रहे? ये बैठ के दारू पिए का बाटे? अरे भौजी, तू कब आऊ हो? तू दारू पीबो? ला, तू दारू पी ला। अरे ललका दीदी, लागत है बड़कऊ ढेर पी लिहे बाटे। बताओ, बड़की दीदी का भौजी कहत बाटे। अरे दखिनाही, लागत है बड़कऊ ज्यादा पी लिहे बाटे, अपने होश हवास में नाई बाटे। ओ छिन्नी गाड़ू नहीं के, हम तोहर मेहर है कि हम तोहर भौजी है? तो कोई ऐसा ना जाना बाटे, एक बार। तू हमार रानी हो, हम रानी, हमारे बगल वाली भौजी है। आवा भौजी, आवा, आवा तो एक पैक पिया दी। पैसा और का होइगा? सबका तो जरूर लगा लिए बाटे। अरे भौजी, पैसा नहीं बचा बाटे। सब हम दारू पी डाइन। ओ नहीं सुखे मिला रहने, ओ नहीं हमका लिया के गए हैं। ओ छिन्नी गाड़ू, सुखे लिया के गए हैं तो का? बताए दे उनका हम सुखे गए। बतावा, जोन तू करबे, बताए देखी, देखा लड़की वो पाई है, जोन दूठी बियाना बाटे। अरे भौजी, बिगड़ा दिन। हमरे लड़का वहाँ दो थे, हमका नहीं पता बाटे। आवा भौजी, आवा एक ही और होवा दी। ओ छिन्नी गाड़ू, इही लड़की दखिनाही खड़ी बाटे, इनके लाज शरम नहीं लागत बाटे, ऐसे न कहाई बा। दू ठे बियाना बाटे, अबे फिर बियाह के शौक लागा बाटे। ए भौजी, आवा ना एक ही और होवा दी ना। ओ छिन्नी गाड़ू नहीं के, जैसे लागत बाटे, यही लहंगा उठा दी होवा देंगे। चला घर तो तोका हम बताई, जितना तोहर नशा चढ़ी बाटे उतार दे। हे बड़की दीदी, बड़कऊ अपने होश हवास में नाई बाटे। इनका ले चला घरे, अब दो तीन बाल्टी पानी से नहवावा जाए, तब इनका नशा उतारे। हाँ बड़की दीदी, ई ललका दीदी सही कहता बाटे। ले चला बड़कऊ के घरे। बूढ़ा, इहे सहूर सिखाए बाटू अपने बेटवा का? इहे देखी देखा, इनका लड़कियो यही तरह करी है, जो दारू पी के पड़ा बाटे। मोटकऊ, हम कौन सहूर इनका सिखाए बाटे? अपने पिए तो खात बाटे तो हम सहूर सिखाए बाटे? तो वो गाड़ी पीछे पीछे हम लगा रही थे का? लदाई दिही तलिया में तू लदाती। ओ छिन्नी गाड़ू गाना गावत बाटन, गावे कह दिया तो ना गई है। हम जानत रहे हैं कि भाई पैसा दे दे तो पी के लौटी आई है, कुछ ना ले आई है। ई खातिर पैसा वैसा देवा ना रहे। अब मुँह खड़ा खड़ी जी रहा, ले एक दो तीन बाल्टी पानी, आ खूब इनका दे भे, जितना नशा है उतर ही जाए। ललका, ए दखिनहा, ले आ बाल्टी में पानी तो। लिया बड़की जिज्जी, लिया छिन्नी गाड़ू, लिया खूब नहाई लिया, जितना तुम्हारा नशा है सब नशा उतर ही जाए। अरे बहनी दीदी, का टुकुर टुकुर लखत यहाँ? हमारे चैनल को लाइक कर दो और सब्सक्राइब कर दो।